जिंदगी में एक बूंद पानी ना नसीब होता है। रुला दे बेबसी, जी के फिर करना क्या मुझको ऐसी जिंदगी। बराती घर है, वहाँ जैसे पहुँचन मार होइ गए भैया। जूता मोजा वहाँ सब छोड़ ले, वहाँ भागे के पड़ा, ना पानी ना पिए नसीब ना हो, बपरा खानो ना खान, भूख लाग गया, दिन निकल गया है। अब पानी बहुत तेज पियास लागा, तो नसीब ना होता है। कैसे कैसे दिन देखे के पड़त है भैया। जिंदगी में मार वार ना करे के चाही भैया, कतौ जाए के चाही अनजान जगह भैया। हुआँ मार खाए का भाई, चप्पल जूता पहने रहे, सब छोड़ ले सारे घरतिया वाले। बहुत हरामी है सारे, कतौ नसीब ना होता पानी के। हे भगवान, कतौ पियाए द पानी, थक गएन, गोड़ पिराला। बरतिया बड़ी दूर गए रही भैया, सोचे ना हुआ हम धुआंधार लड़ाई करें, चूके ना भैया, हमरो कहें जोश आवा, लेकिन सारे घरतिया वाले ढेर जने होई के मारे को गटैया हमार बैठ जाती है। अब का होई भगवान का है। ए बैठी थोड़ी देर आराम करी भैया। आया। गोड़वा ओड़वा पिरात है। हमसे अजनबी वक्त की साजिश, कोई समझा नहीं। बहुत दूर से पैदल चल के आवत है भैया। हे भगवान, कतौ दुआ लागे आपका, कहूँ पानी नसीब होइ जाए। समय ऐसे ऐसे आइ जाए भैया, पानी तक ना नसीब होत। का करी भैया, ये तो कौनो कूदत फांदत भैया, भागत भागत आएन, लेकिन भाई, ई सारा आउट एरिया परि गए। असल बात में न कतौ नलका देखान, न घर देखान, न बस्ती कौनो देखान कि कतौ रुक के पनिया सनिया पी ली। सारे आउट एरिया है, सारे सुनसान इलाके में कानी का देखा मिलत है कि ना। ए भगवान, दुआ करा कतौ हमार लाग जाए, ओटवा पिराती है, कतौ करा। भगवान का दुआ लागी, बिसरली बोतल, मिली का पानी। हाँ, एमन तो लागत है एक दुई बूंद बचा का। चला भैया, मिल गा पानी। भगवान जय हो प्रभु, कहाँ रहा, पानी नसीब होइगा। अच्छा कर्म करने वाले का कभी बुरा होता ही नहीं है। जिंदगी में किसी चीज की टेंशन नहीं लेने का, भौकाल रहना चाहिए अपने जिंदगी में। जो आए उसे डायरेक्ट ठोक देना चाहिए। एक दिन गम मिले तो क्या हुआ, दूसरे दिन खुशी मिलेगी। पानी पिया राजाऊ दिन दहाड़े। पनिये ना, नहीं मने। अरे भगवान, ई का करे हमरे साथे? एक बूंद पानी ना, नमा गटैया सूख जाती है। आई अम्मा हो। उसने हमसे की कभी ना दोस्ती, एक मुकम्मल कश्मकश है जिंदगी। ए भगवान, ये दिन देखे के रहा आज हमें, पानी तक ना नसीब बा। कैसे कैसे दिन देखे के पड़े, कतौ तालाबो ना मिलता, नदी मिल जाए।